गजब गजब के आजकल के ननद हइन, बतावा, पेप्सी हम लियाए और ढकोल के पानी भर के धइ गए हैं खटिया पे। यही पसरी रही तो पानी धइ दिए हैं। हम पानी पिया। जात ही घूमे, यही देबू 50 रुपया? अरे बहिनी, अभी घूम के आऊ है, तब से फिर तू घूमे बिन सज गयो। घूमबे तो करी हम। और ऐसे जाबू? तो ऐसे जाब तो का भल, चश्मा लगाबू? ले लगाई हीरोइन बन जा। चश्मा हमें देख तू खुश करत हो। लगावा, ई देखी कैसन लागत हो। देखी हरी बानर लागत हो उधर। अरे राम रे। कुकुरी के मुँहे पे न सूट करे। तोहई इंद्र के परी हऊ लागत है। देखा। बड़ी नीक लागत है वो। चला तब द, 50 रुपये देबू? 50 रुपये, 50 रुपये करत हो यार, कहाँ से पैसा दे? तोहार भैया कमात हन, हमें 1 रुपये देबे नहीं करते। तो लटकाए था कुल। और ये बतावा तू बम्बई बुन्नी परत हो। अरे ये का होता? गजब। अब चली आम बीने आई। आम बीने चलबो? पड़ोसन कन चला टूट पड़ी। आन्ही आवे रच के तब। जब आन्ही आवे तब ना। ई सियरक बियाह होता का? ई पनिया बरसता कि तू थूकत हो? थूकत हो। हमरे ऊपर आवत, लेकिन ई तो ऊपर से बड़ी तेज बरसत कहता ही ना। दा जल्दी समझाई नहीं तो वहाँ और बरसे। पैसा नाहीं ना, और ये जौन पेप्सी में पानी भर धरू ना, माने कि ना एक बाटल हमें लिया के दे दे। तोहरे लाज लागत है? ठंडवा ही है बहिनी। तोहसे अच्छा तुम्हार जीजा ही है। जीजा, जीजा करत हो, जा तब जीजा के लगे। जब कही था लप से एक बाटल लियाई देते हैं। राती कल कह रहे एक बाटल लियाई, तू तो बम्बई से 1 रुपये के चॉकलेट ना लेके आओ हमका। लेके तो आए मिठाई उठाई, चाप लिहू बैठ गया। कहाँ देहे रहू चाप लू, चाप लू। गऊ पड़ोसन के चिखाई के आऊ, सब दू, हमें दू। खाली बोला ही जाना तू पटा पटा। जा मनिंगा का निकाल के साड़ी पहन के जा। साड़ी ओड़ी ना पहन के जा भाई, ऐसे जा। बहुत बेइज्जती होती कपड़ा में जातू तो। बेइज्जती होत है। चलो। सब कहता ई कैसे जात ही जवन हउए। स्प्राइट ही भरे है ठंडा ला। अरे राम रे, तोहरे वाला करेजा हमें दे दे पिए के। बहुत करेजा बा। भीजत हूँ भागा अंदर। रहा जा, तू तो पैसा पाऊ, गऊ बम्बई, भाई से फोन कई मंगाई लू, हमें के दे वाला बा? भतरा से मंगाए तो हम। केने भतरा से मंगाई? तू तो हमरे भतरा से कौने का चार ठे बा का? कौने से मंगाई हो? तू हमरे भतरा से मांगे तो भैया हे चाहे हमहू अपने जीजा से मांगी, नेवन न लागे तोहरे। मांगा। तब तो कलकलाए जाए। हम अपने जीजा के अंगुरी में बांधे रही थे। तब न कहबू, तब ऐसे ना कहबू सामने, तब कहबू हे, ऐसे इशारा देत हूँ। ई सरवा हमरे ना समझ में आवत का? तोहरे काऊ ना आई होतई। अब हे हमरे भतरा कमैया पहिने हो। तो तू हूँ थे मार लटकाए हो गावन थे। ई तो हम लोकल लटकाए हैं, ओरिजिनल थोड़ो ना है। अरे लोकल बतावे ना चाहत हो, सोने का है या लिखा बा पिछवा। अच्छा काम कर, तू एका दे दे, तू एका ले ले। नाही, हम ये न लेबै ने। काहे न लेबू? ओसी जबर। ई तोहरे नीक लागे। साड़ी पहिनबू ना एकदम उग जाबू। हाँ, केहू आवत तो हइन बानर लागा, आवा चली अंदर बरसत है। अंदर जाबू। भीजी जाता है। ए, अच्छा जा। जा घरे में बैठे, हम जाई घूमी आई आदर्श के लेके। हम जीजा के बोलाई। ए जीजा रची, यहाँ आवा। जीजा गन तेल ले, तू चला। नहीं, यहाँ आवा जीजा रची। जीजा आए जा। काहे इनका इतना डरात रहा था? ई जवन तू चला आवत लहरात की ना, मार दे, मुँहे फाट जाए, भाग जाएंगे ऐसे। नहीं जीजा, इनका जीजा आवा खरा। ए बतावा, हमरे आदमी से पैसा मांगत ही, हम तोसे नहीं मांग सके? तू सब पनिये बरसत के बैठा है। ऐसे लड़त है बुलबुल साहब भाई। चला आवो हो। तू बुलबुल साहब नागिन होई गया। चला तो ना लड़ा। आवा, चला हो, लहरवा मारत की। आऊ का? आवा। इहै बात। तो बैठा भौजी, बा भैया देख ले। हाँ, देखा, देखा ना। जा भले जात ही। बाय बाय। बाय बाय। ऐसे खाई खाई मोटान आवत है, हमें बिना पानी पिए ही। बड़की भाई रहत है।